भैंसौ, मिले खातिन बलहिया घासे घूसा मा और रिचार्ज करी हमार बाप। 1 मिनट रुक गओ, तब हमरे गेट के धारा हो जात। अरे भैया, सिम पोर्ट करी थी, जब काम ना मिले तो जूता कइ दी छोट। ए भैंसौ, कुछ बोलबो करबे कि हियाँ टुकुर टुकुर ताकत है? एक तो वैसे 3-4 दिन से बतलाए के ना मिला है, रिचार्ज खतम होइगा। का बोली? बात करे तो हमरा मन का, लेकिन पता है अंदर से एकदम टूट चुका है हम। चुप रहा भगवती काटू, बतला के अगर इतना शौक हो तो कल ही रिचार्ज ना कराए होते। साला रिचार्ज के दाम तो ऐसे बढ़ जात बा, जैसे लगा ठंडी में घाम बढ़त बा, वैसे रिचार्ज के दाम बढ़त बा। अब पहले 10 रहा, 10 से 20 भा, 20 से 25 भा, 25 से 50, 50 से 100, 300, 400। अरे 350, 400 हो गया। बहुत बढ़ गया बा भाई साहब, हमरे बस के ना है ना बात बात करब अब। जब रिचार्ज करे का औकात ना रही है तो फिर काहे प्यार किया है? हमें का पता तू हो भिखारी की बिटिया, ना खाई मैं रही जाए के टिकिया। भैंसौ, मिले खातिन बलहिया घासे घूसा मा और रिचार्ज करी हमार बाप। छोड़ा जाए द्या, अब ना लड़ाई झगड़ा के मन, तुहिन बाटू हमारा अकेले धन। अरे ठीक है, मान जाब ना। इतना प्यार से बोलबे तो के ना मान जाए, तोहरी तात हमार जानो हाजिर है। अरे वाह, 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 वाह। अब है केहू मन वाली बात, हम तो सोचन लागत आज हियाँ खाई जाब जूता लात। चला ठीक बा, ज्यादा दांत ना फारा, पहले रिचार्ज कराए दे, संझा के तब फोन करबे, ठीक बा? जात हई घरे, घरे वाले हेरत होइहैं। ठीक है, जा ना घरे पकड़ा जाबू। और जानती है, अब हम रिचार्ज करा देत हई और संझा के फोन कर लूँ। ठीक है, तू जा, हम जात हई, बाय बाय। भैया, 239 वाला रिचार्ज हुआ बाय? 239 ना, ना, महंग होइ गया है, 300 के बा। अरे भैया, कुछ भी हुआ, कितना महंग करे, कितना हुआ, उतना महंग कर दा। हाँ। लेकिन लग करा। लावा। ये है नंबर, देख लो। होइगा। होइगा? ए, नंबरवा हरिया करा था। अरे नंबरवा तो अरे, हमरे मालिक नंबर आपका अरे, चुरावा था। नंबर हम ले लेते हैं भैया। अरे, तो कहे रखा था, बहुत होशियार रहा। पैसवा रे बा भैया। ओ यार, इतना महंगा, लेकिन भाई रिचार्ज होई कैसे गा यार? भैया, जब से अनंत अंबानी शादी भई, तब से सबके दादी याद दिला दी। ओ तेरी तो, लेकिन एक बात कही भैया, बुरा ना माना। नहीं भैया, बोला। मिला जुला तू उनसे यहाँ। अरे भैया, हम कैसे मिला है यो? ले ला पैसा पकड़ा, 350 मांगे रहा ना? हाँ। ला पकड़ा। लावा। अच्छा भैया, एक बात बतावा। भैया। मुकेश अंबानी घर जाना था? भैया, उनके घर हमें ना पता है। तू उन्हीं की विरासत में हा। और अगर कहियो हमें भेटाई गए भाई, हाँ। टूटा बनाऊ का, तो उनका टूटा दुकनिया में हल्के। चला ठीक है भैया, मिल लिया। हाँ, ठीक है। हेलो। हाँ बाबू, खायू आयू? हाँ, का कहत बाटियो? चुम्मा चाही? ला। तुहू दा। लो। हेलो। 1 मिनट रुक गओ, तब हमरे गेट के धारा हो जाती, लेकिन हमार तुरंते रिचार्ज खतम होइगा। अब रिचार्ज करावे के पड़े। हे भैया, हाँ। रुका यार, हमार रिचार्ज खतम होइगा डाटा। तो हमरे लगे का होता, जा अंबानी के चाटा। भैया, भैया, कह दे यार, मालिक बतला के कह दे यार। तोरे घरे खा के लेना दाल, तो पटइहैं माल। बटखरा बन भाग। जानता छटकऊ, सुनबा रिचार्ज के दाम, निकुल ये तोहरे गाड़ी के चाम। कितना महंगा हो गया? 239 वाला तो बा भैया रिचार्जवा। हट, 239 के ना है ना, 350 का रिचार्ज हो गया बाबू, हो जानता है, 1.5 जीबी डाटा। सही मा? और का? कहिया से? कहिया से? जब से भाई अनंत अंबानी की शादी, याद आ गई उनके नानी, और रिचार्ज हो गया महंगा, और तू ना अपने मालिक खरीद ले पाऊबा लहंगा। कहाँ मिली है भैया मुकेश अंबानी? अरे ये कब्बे से है दिमाग सरका, अगर मिल गए ना छोड़ा दे अपनी गाड़ी के पानी। चला पहले मुकेश अंबानी। हाँ भैया। सिम उम निकाला सुने। हाँ भैया, सिम निकाली थी। निकाल देते हमरो। कौन वाला, एयरटेल, जियो? हाँ, एयरटेल निकाला, एयरटेल। एयरटेल? कई भैया, कै वाला? 1 महीना वाला, 2 महीना वाला? 3 महीना वाला। 3 महीना वाला? रिचार्ज बहुत महंगा हो गया बा भैया, गड़िया फाट जाए सुन लेबा तो। भैया, लोन ले है। लोन ले, अच्छा, ठीक। हाँ भैया, वही। भैया। हाँ भैया। ये बताओ, रिचार्ज करता है कि सिम पोर्ट? नाहीं भैया, सिम पोर्ट करी थी, जब काम ना मिले तो जूता कइ दी छूट। अरे यार। का बा? पोर्ट करे के बा भैया? नहीं यार। तो? एक ठे काम रहा। पोर्ट करे ना, छोट करे का है। हाँ, तो? एक ठे काम रहा, उठवा तो राजू। हाँ, को चल, चला, काम बता। हाँ। ए, यार, यार। यहाँ नीचे जूता चप्पल के दरबार, और करत आ गया रहा। अरे नहीं यार, अरे नहीं, नहीं।